तू चला। हाँ, चल। पानी लेके आओ। हाँ, पानी लेके आवत है, चल, चल। चल, धान लगाओ, जोताई। लिया जा। चल, चल, चल। ई हमरे नैहर काई चुनरिया, बेरन तो सब छेड़ दे, लाग जाए। ए, यहाँ आओ तो। कहा थे, कहाँ गई तोरे अम्मी? घरे यहाँ? पापा तोरे कहाँ हाँ? बेरन चारत हाँ? अम्मा तोरे कहाँ हाँ? का करती यहाँ घरे? लाग जाए पूरा धनवा तब आई है। हैं? जाके बुलाइ के लेवा। जा जल्दी घरे। भाग गया। बुलाइ के आ। जल्दी जल्दी लगाए रहा भैया, जो पानी जान से सुखाए ना। हाँ। जौने लाग गया संझा तक, पानी सुखा चला जात बा। भैया, केहू के सामान जब चोरी होत है। मम्मी, ए मम्मी। का हो भैया? चला पापा बुलाए धान लगावे। हम ना जाब चाहत हम धान लगावे। जा बताए द्या, मनई करे यहाँ पे लगावे। का करता है, उचारे रहा जल्दी जल्दी। अरे उचारे तो ही का, अब जेसीबी तो है ना, खन के उचार लेबे कत्थे वहीं। हाँ, तो सुस्त जिन रहा, और सब जान थोड़ा रखे रहा, सब जान थोड़ा इनका ना, सबका उचारे रहा है, देखे रहा जल्दी जल्दी, सुरती उरती न खा पावे, हाँ? हाँ, का सुरती खा के रोक लेबे? अरे पैसा दे का, ई सुरती 10 मिनट सुरती बने खाई है, कितनी बेरन उचरी है। चला ठीक है, हाँ, तू कंजूस है। कंजूस है, काहे तोका दे के है ना? जा, हुआँ बेरनिया बहावा, सब लखत हुई। हम बेरन जात है बहाई के आवे, और जल्दी जल्दी जात हो, सब बेरन उचरवाए रहा। चला ठीक है, जा। हाँ। बेरन छीट उठी है। काहे के ना यहाँ लगावे? काहे हमरे चेहटा लाग गई। चाहटा लाग गई गोड़े में, हैं? खात कहीं ना चाहटा लागे। चला। चला भाई, कैसे आई है ना? चूल्हा में बैठ के जान थोड़ा बैठी रही है, धान लगावे के ना आए, दुनिया लगा लेता है धान। दुल्हनिया, ए दुल्हनिया। का बा बाबू? हियाँ आवा, घरे में बैठी यहाँ। कहा त है? का भा? अरे धान ओन न लागे? बाबू, हम धान कबो लगाए ना यही नैहरे में। ना लगाए यार, तो चार मनई के बीचे में रहबू, जैसे लगावत है, देख देख मनई लगावत है। अरे, तब चार मनई लगाए हो, तब लगावत हा, हम लगाए ना रहत, हम कैसे लगा ले? वही में जब रहबू सथवा में, तो सब मालूम पड़ जाए कैसे धान लागत है। वही बेइज्जती होए, चार मनई और हंसी हैं, केथक बेइज्जती होए, अपने खेत में कौन बेइज्जती है? नाही, जौन मनई आए हैं का, सब अपने घरे कहन, बहरा आसुए तो आए, चार मनई आई हैं, जौन आ सब बाटेन, जय मनई यहाँ त घरे के यहाँ ये कहिए कि फलाने के पतोहिए, फलाने के मेहररुआ धान में लगावे के सहूर ना ने, सब बेइज्जती न होए। कुछ न बेइज्जती होए दुल्हन, आपे खेत आ, अब वही चार मनई के देखी देखा जानत हुआ धान लागत है। अब अपने खेते में ना लगाए के का भाई जाए दूसरे खेते में लगावे? घरहू त काम बाटे, लगउबे कबो जब समय आए तो, जब सहूर ना ने अबे ना लगाओ, जब कबो जरूरत पड़े त लगावा जाए। देखा सब सहूर हो जाए, धान लगावे के बात ओका लगावे के पड़े। ना लगाउब धान होन, अबे तक का देस कहा था, इतना समझ में आवता, जब सहूरे ना त कैसे लगाई, ना लगाउब। जब हुआँ जाबू तब तो सहूर होए, देखा देखी मनई काम करत हम है। जाबे न करब, मेरा चहटा लाग जाए। चहटा लाग जाए, तो वहाँ पक्का जानत हो धान लगाउबू। जब कभो ना गए ही लगावे चहटा में धान, तो आज कैसे चली जाए? हियाँ हमरे हियाँ धान लगावे के पड़े, खेत परती ना रहे। हाँ, तो मनई कह के लगवावा, हम धान ना लगाउब, घरे के काम चाहे जितना करा ले। हाँ, तो इतना, इतना चाउर जानत हो भात तो खाबू। इतना ना खाई तो इतना ही खाई। हाँ, तो खात हूँ तो इतना ही खात हूँ, लेकिन खात हूँ तो बिना भात के ना चलत। तो का जे खात हुए करे तो हाँ, तो खाए। जब घरे में है तो ओका करे के पड़े, जे करे उहे खाए। हम ना जाबे लगावे, चाहे खाए देबे, चाहे ना खाए देबे। ना खाए देबे, नैहरे से मंगा ले। नैहरे से, हाँ, कई दिन नैहर काम दे। अरे, जय दिन, हाँ। जय दिन का, मतलब, जय दिन जियत रहा, तय दिन नैहरे से आए, मर गया, खेत परती परा रहे। नाहीं, मनई मजूर से होए, अब का आवे, मनई मजूर करे आ, लेकिन अब हम ना धे चाहता, उन चला, ये ना धे। हम कहत ही, अपने खेत में धान लगा, कोनो बुराई है का? हम लगाइन ना पाए, तो हम चहटा घाम लागत है, हम जाब ना। सब मनइन यह धान लगावत हाँ। जानत हो दुलहिन बलहिन सब। इतना जोर घाम है, बताओ तो, हुआँ लग जाइए, हमका मारे परे हाँ, लगे। घाम है, उनके घाम ना लागत है, तोरे घाम लागे। घाम तो लगता है। हाँ, घाम लागे। हम भाई ना घामे में काम करे ही और ना चहटा म धान लगाई, ना हमरे धान लगावे सहूर है, हम जाबो अब ना लगावे। चाहे खुश रहा, चाहे नाराज रहा, बता देत ही। अब का बता देती है? बता देत ही, अब बेटो के भेजे रहा, तबो कहे है कि जा बता दे, हम ना लगाउब धान। धान तो अबकी तोका लगावे के परे। कोनो जबरदस्ती है? हाँ, बाबू। जबरदस्ती है, धान तोका अबकी लगावे के परे। ना लगाउब, जा। कैसे ना लगाउब? ना लगाउब भाई, आराम से कहत ही, ना समझ में आवत है। ना सहूर है, ना लगाउब भाई, एमे कौन जबरदस्ती बाटे? सब सहूर हो जाए वही, धान लगाउब तो। हम सीखबे ना करब, सीख लेब तो तू हमइन से अकेले लगो। हाँ, अकेले लगवाबे तो। मनई ना करबे, चार ठो मनई रही है, एक मनई घरे के रहे, जल्दी हो जावा करे। ना, कम से कम रह जा। एक मनई मजदूरी बचे। चार मनई दे पाउबे, एक मनई के ना दे सकते हैं। अरे, हम कहत है, कुछ हुए बच जाए, तब ठीक है। हमरे ईरखा दोख पर संताप के मारा, जाइए चला, ये अटक के मारे। जब लगावत रहबू सबके साथे, हैं? सबके साथे लगौबू तो सब मालूम हो जाए कि कैसे लागत है। हम जब देखे न होई, जान करे बेशक ना, लेकिन देखी थी, अगर मनई जे लगावत है ना, आपे पाटा लग भाग जात है, बीच में छोड़ देंगे, हम वही अटकी पड़ी रही तू आपे किनारे रहू, मनई देखी देखा काम करत है। हम ना जाब लगावे, जा। तू न जाबू तो आखिर जाए के, हमका बतावा। तू जा, ओए जाए। सब मनई ना करवाए दे, धान तोहिन का अकेले ही लगावे के परे फिर। ना करवाए देता, हाँ। खेत परती पर रहे, लेकिन धान ना रहा। और का, खेत हमार परती पर रहा है, धान ना लगाबू? ना लगाउब भाई। लगावे के परे धान। ना लगाउब। हाँ। जब कई दिन ना लगाउब तो ना लगाउब। अब तोरे ईरखा दोख पर संताप है, जबरदस्ती हमका घसीट के ले जाता धान लगावे पर। केहू और ससुर अपने पतोह के साथे इसी तरह करत ही? सबके पतोह जात यहाँ, जानत हुआ धान लगावत यहाँ, निरावत यहाँ, सब कुछ करत यहाँ। करत होइहैं। हाँ, तो नहीं नोखे के जानत हुआ, ये घर में बनवा खा, चो मार कोलरी रहा, ये काम है तो है। ओनहु तो गा है, हाँ। सब केउ गा है, हम घर ही, कोनो जरूरी है कि सब चले जाए? हम कहत है, खेतवा पूरा घर मिल के कमवा कैले, त का कोनो बुराई है का? बुराई नहीं है। घरे में, घरे दुआरे केउ ना रहे, चली बहरे से अटक के मार के आई, घरे करी। घरे दुआरे के 4 दिन के सिर्फ काम है, बस खाली 4 दिन के। होए 4 दिन हाँ, के, हम ना यही 4 दिन में निकुरा फूलत बा तोहार सबके। हाँ, निकुरा फूलता हाँ। है। जा, ना जाबे। जाए के परे, धान लगावे तोका चले के परे। ना हाँ, जाबे। अब हलबंसी यह बा कि तू चला, धान तोका लगावे के परे। ना जाबे, जब कह दिन बाबू ना जा, परेशान जिन करा, जा चला जा, हर जा काज ना करा, चार ठी मनई लखत होइहैं तोका। तोहका चले के बा। ना जाबे, जब कह दिन तो का हुआ? कैसे ना चलबू? ना जाबे। हाँ। नहीं, ये जात हो, एमे चुप मार के सोवा था, दिन भर हाँ, दोपहर सो में। भाई हाँ, भा के तक चाहे होला घर हिया। अरे घर का इनके कहत है, चला धनवा लगवा लिया, तो कहत कि हम जाबे न करम, गोड़े पे चहटा लाग जाए, ये पक्के पे धान लगाई है। कहो तो कहू चला हम आवत ही। अब बताओ, हुआँ आधी बेरन उचर गया, आधी धान लग गया, तू बेघर से निकरबे न केहू। यार, हम कबो नैहर में धान ना लगाए का, तुहू पता बाटे, काहे बरे हम जाई, बेइज्जती करावे जाई हुआँ? हम कहत है, कौनो कमो के पेटवा सीख के आए रहत का? जब हियाँ करबू खेतवा में, तब समझ में आए कि नहीं? लेकिन हम जाबो अपना भाई जौन कहा साहब। जाग तो पड़े तोका। तू केथा बरे आई गया बाबू, कम रहन का? हमार है पानी ले जा, सब पियासा है। तो ले जा पानी दे, मनई पियासा है, पानी पिए ना है, जौन हटे, ऐसे लखत रह जाएंगे पानी में बेचारे। हम कहत है, तू चुप मार के चला, अब सबे 10 चले गई, पानी लगबू कि नहीं? अबे कौन लगाओ? सथवा सथवा रहबू, तोहरे सथवा मनइबो जुटा रही है, ना तो सब वहीं बतलात यहाँ, सुरती खा खा किचिर किचिर थुकत यहाँ, हम कुछ करत थोड़ी यहाँ, तू जानती चाहे सुरती खाए, चाहे गुटखा खाए, बाबू वहाँ, बाबू बेरन छीटे, तू बेरनी खेते में रहबे, मनई के तू देखत रहे, हम जात तू जरूरी हियाँ घर में बैठ के आराम फरमाबू। हाँ। मलकिन यहू घरे का तो हाँ। जाने में चाहिए। अब आराम। आपे काम होता है, गैर होता है। चाहे जौन हो, हमार मूड ना अबे बने ले खाए ले, दिन भे सोवे, दिन भे देखी तक सोते रहत ही। जितना तोहका मनई बोलत ना है घरे का, उतना सर पे चढ़ी जाती है। अबे इतनी जौन से 1 घंटा भर बोलता हूँ, अबे बोलता हूँ ना है। अरे तो का करें बोले ना? नहीं, जब गाँव को बोले, जे घरे में है, वह बोला जाए। जिम्मेदारी है संभालिए घरे। हाँ। हम ना जाबे धान लगावे, जा, जा बाप पूत लगाए आवा। तू चल दिया कि हम तोका जबरदस्ती घेरा के हम चार मनई बीच में हम बेइज्जत कर देबे का डाल लो। इनका समझाई के इनका लिया चला। तू चला। हाँ, चल। पानी लेके आओ। हाँ, पानी लेके आवत है। चल, चल। चल, धान लगाओ, बताइए। लिया जा। चल, चल। लिया जा। धान लगावे ना जाइए। जानत हो, घरे में बैठ के जानत हो, खाइए, सोइए। हाँ, तो का लगावे के परवे करे। रुका। का भाई अब? जब कहा था चलता ही, लेकिन जौन हमसे नीक बेकार बने लगाओ, कुछ कहा जी। हम कहते कौनो तो होगा, केहू चढ़ा कपारे का, जो समझ में आए, 10 से वो लगाओ, तो पाँच ही लगाओ कि नहीं? कम से कम बबुओ तो कहबो हो जाए। अगर मनई हंसिहैं त फिर देख लिहा तू। मनई के हंसिहैं, तोहार खेती है, तू अब चाहे आराम से लगाओ, चाहे बैठे रहो, तो का बोलिहैं? बताओ देख, देख, हंसिहैं त ना। कुछ ना हंसिहैं भाई, हम कहते, तोहार काम है, तू चाहे थोड़े करबू, ढेर करबू, वो कहिए, तू उनका कह सकत हो, कम करत यहाँ तो। तू रहबू, सतवा सतवा देखत रहबू, एक उन्हों की लागे कि घर मालिक हाथ कम कम लगावा, ना तो बैठ जाती हूँ, बतावत ही। समय बर्बाद करिए, मनई देखत ही, मिलत ना, 2 दिन में का लगवा खत्म करे क्या है कि? चला ठीक है, चला। जा, 10 आटी लगाऊ तू। ठीक। हम आवत ही। का भा, काहे लौट गया? लौट ना आए। हाँ। जेकरे बरे आए रहे, उनका पठाई दीन ही। पठाई दिया है? वो गई लगावे। गई? हाँ, और हम जाते ही बिरानी खेते में पानी इसे एक बाल्टी भरा, इहे जोन लगावा तहाँ लगवइयो पियावा, बिरानी खेते में बिरानिया हो लग पियावा है। हाँ, चला ठीक है। हाँ। तो चला, हम पानी लेके आवत है। और वो छोड़ी पुरान गुड़ा है। पुरान गुड़ा है? हाँ, छोड़ियो वाली। निकारा है गुड़ा कि नहीं? निकार ले, अब तुमका भेज दे हुआ तो के निकारे? चला ठीक है, हम निकाल लेबे गुड़ा। हाँ, चार छह भेली ले आए, ओका चिली लोढ़ा फोर दे। हाँ। फोर के भुरकुसा कइ दे ताकि भुरकुसा कइ के। ना, एक एक भेली ले ली, हटबे नहीं करे, ढेर मनई है। 2 किलो निकाल ले, बहुत है। हाँ, ठीक है। 2 किलो? हाँ। 2 किलो ना, आधा किलो उसका में लागे। मनई ढेर है। चला, जोन मन कहे लावा, खरीद के तू ही दे के पानी लेके आओ, हाँ, मेरे खेत में जाते। तू चला, हम पानी लेके आवत है। ठीक है। हाँ, चला। जाई पनिया जान थो, पिया दी सबके, घाम भवा, पियासा, हाँ सब।